ए कलुआ हे, तनी कुकुर उकुर त देखे, हम जाइत है खेते, अब्बे आइत है। हे मम्मी, मने हम कुकुर नाई देखे ही कि जाई कुकुर देखे? अरे कुकुर नाई जाए क है देखे, यहाँ बैठा रहो, यहीं कुकुर आई त देखियो। त मम्मी बताओ, कुकुर का देखई के खाली कि उ आई तो का भगाई देखे या कुछ देहू के? ओहो, कुकुर देखे के मतलब होता कि यह कुकुर आई तो भगायो, जानियो? भैया, आप सब बताओ, ई कुकुर देखे के मतलब कुकुर भगाई कब से होई गए? हमरे नाई समझ में आवत है। देख, कुकुर आई तो भगाई दिहे, और इतना जोर जौन धधकाए है ना, दूध बहाई ना पावे, नहीं काटब तुहे बहुत। हे मम्मी, ई तो बहुत बड़ी ड्यूटी हो गई। एक काम करो ना, हम एक नंबर जाई थे, तू थोड़ी देर बैठ जाओ, हम आई थे। भैया जानो नहीं, दूधे जात कहूँ बह वही जाई ना, तो पीटा हम जाब। अब कौनो बिरा बहाना बनाई निकली यहाँ से। जा जल्दी जा, बड़बड़ा ना, हमें खेते जाए के भाई, देख फाड़ वाड़ बांधे बाटी। हम जानी अम्मा तो कहूँ लड़े वड़े जाती, झगड़ा भा है। बक, केरैया में हाथा मारे के पानी वानी चला है, और ओकरे बाद जौन स्कूल वाले खेतवा बाटे, भरा है पानी, ओमे से धान थोड़े छान के निकाले के है। बस मम्मी, तू ज्यादा से ज्यादा 2 मिनट रुको, हम 10 मिनट में आई थे। का करी, कुछ समझ में नाई आवत है। एक जने खेते में बड़बड़ात है, कचकचात है हमारे गुस्सा के ती। कलुआ छोड़ के चला गए, कवन मेटुक का हम जाई, या तो चूल्हा उल्हा बुताई दे, अंदरा उठाए कुल धई दे। यह हमारे मेहरारू पायों का जिंदगी हुए हैं। घर का काम, बहिरे काम, गोबर पानी, बनाई खवाई, कपड़ा लत्ता, धरना उठौना, जब तक रांधे भी रही खत्म न होई जाए, जीव के नव निर्घित रहत है। अब इतना ही नाई बहिनी लोग, एक जने जवन है नहाए बैठी हैं, ये तो आपन नैकर लइके तक नाई बैठी हैं। उन्हें नैकर हेर के दियो, बंडी हेर के दियो, रुमाल हेर के दियो, साबुन हेर के दियो, पनियो जाओ चलाओ, दुनिया के मगज मारी कचवाई दिए थे एकदम। अब ये कहे के नाई चाहिए, लेकिन कहे के परत है। दुनिया के जुवक सब मेहरारू के ऊपर मरी हैं कि मेहरारू आई गए तो जिंदगी नरक होई गए, बेहतर होई गए, नहीं तो हम स्वर्ग के जिंदगी जियत रहन। अरे बीरबल के खिचड़ी चढ़ाए हो, आज ई तोहार भदियाला ना उतरी। खेतवा में हियाँ का होई आखिर में? पानी चलवाए हो, 1 घंटा का खाली पनिवाई लाग जात है, इतना दूर से लेके आवे के पड़त है। समझी हुई तू बैठी हो के हम काव देखी, बरहा देखी कि वहाँ खेत में हाथा मारी। अरे तो कवन मेर का छोड़ के चली आई तो भला भाई, केहू घरहू तो नाई रहा, पल्लव फाटक तो नाई है कि हाँ बंद कर दियो चली आई। अब चूटी इतना चाले ही बाहर ना कि काव कही, जहाँ देखो तहाँ चूटा है, मजे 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 मजे, और कहूँ सारे मुसवो चाल दिहे हैं। अबहीं 1 घंटा चलत होई गए, पानी खेते तक नाई पहुँचा है। यार एक जगह डायन तो गोड़वे हमार धसी गए, काव कही, कौनी मेर बान्ही अकेले, कहाँ से माटी लाई, कहाँ से बान्ही, और तू यहाँ बैठी घरे आराम करती हो। अरे देखेउ नाई, तुम्हें चार मनई पकड़ खींच के निकारी ना अंदरवा से बहरवा। या तो कहन कि चला जाओ समय भैया, ऐसे पाइप ले आओ, चला जाओ ले, तो तोहरे नाई सपरा, किराया दिया परत ना, तो नाई सपरा कि चला जाई ले आई, तो जाओ ये अकेले देखो, हम कुछ ना करे जाब हैं, आगे लागे जाए कुल। कोनो किराया दिए के मारे ना कि हम पाइपिया नहीं लाए ना। समझे साला, जब से पाइप चली गए है ना, तब से राहगीर पानी नहीं पिए पौते कि मशीन चला तो क्यों पानी पिए पाई है। मने तोहरे चलवाए सब मशीनी पानी पी ली है, तो होटल वाले का करिए? हर चौराहे 25 होटल खुला है, मैं नाई का पानी पी पावत है, तोहरा चलवा के हम सब जाता पानी पिए। चल बकवास ना करो, चलो वहाँ पानी बात होई। चले चली तो है, लेकिन आयो तो तुही खिचड़ी फिचड़ी बनायो, हम ना बनाई बनाई, जाने हो दोपहरिया में हियाँ। अरे बड़की जिज्जी, ई फरुआ अरुआ लइके कहाँ जाती बाटियो? मेला जाई थे, चलबा? आओ चली। अरे जिज्जी, का बात है, फिर बड़े जने झगड़ा वगड़ा कीन है का? ई बताओ, उनका औरो कोनो काम है भला, झगड़ा लड़ाई के अलावा? अरे जिज्जी, तब उनके गुस्सा भला हमरे ऊपर काहे उतारत हो, हम तहार काव बिगाड़े है? देखत है, उ फरुआ उठाई खेते में जाइत है, लेकिन तू ऐसे बोलत है तो का बताई? अच्छा, अच्छा, जिज्जी खेते जाती है यो। आज बड़की जिज्जी का काम करे परी खेते में, यही के नाते गुस्सा वाला आ गया कपारे तक। तोहरे किने आई त हमरे चार ठो देवरान जेठान बैठी हैं कि हम बैठ रहा तब हमें खाना पानी मिला करी भाई, हमें तो अपना ही मरे स्वर्ग देखे का है। जे हुआ था ते अपने अपने वसरी भूजे तो है, वह बाहर भूजे है, हमरे बिना को काम उनके नाई हुआ था खेते में हिया। ई करेठवा दहिजरा पूत हर भूजे है। ऐसे कहन भैया तनी हमार भीतर देखा कर, देखा कर, कहिस 5 मिनट में आइत है, आधा घंटा वराई गए, लेकिन अबहीं नाई देखाई परा लौंडा। खाए को तो सबसे आगाही आए पहुँचत है। जाओ हमार जिज्जी, जाओ, तुहू जवन मेठुक कहे कि का बताई। ओका देखा न वही मशीनिया में तोरे टंकिया में हलिका नहात है। जाओ देखो। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, काव कहा यह लड़िका कहिया ई बड़े चिबिल्ला है राम दे। अच्छा, सड़क से चलो खजूरे अटक जाओ, आए? घरा से जो निकरबो किहो, तो अब राही में बैठ के बतकही करे लागी हो। अरे, पहिले कमवा देख लिए होती, तब बतकही किए होती हो। ओहो, दिया तो हमार जारो ना, एक बात तू जान लियो। हैं, कुल काम तो हमरे बिदा तोहार नाहीं होत है। मने केउ आवत जात, केउ रस्ता बाड़ा मिल जाई, तो 2 मिनट बतुआबो न करी। हाय काम, हाय काम। और जब हम आवत रहन खेतवा, तो तू का करे लौट के चला आयो? तू चलो घरे, होई भए काम, होई भए, मशीन बंद होई गए। हाँ, मशीन काहे बंद होई गए? मशीनिया के पट्टवे टूट गए। कलुआ का जानी कहूँ करत रहा, अब जौन लकड़ी उकड़ी डार दिस, काव कइ दिस, भगवान जाने। वो पट्टवे टूट गए, अब गए खदेरू पट्टा लावे, तब दूसर लगइहैं, तब लागे, फिर चली ओली। ओहो, जहाँ गई डाढ़ा रानी, वहीं परै पाथर पानी। ठीक है, तू चलो घरे, हम अब्बे आइत है, ललका से बतुआइत है, दुइ झोंक बतुआई ले, तब लगे आई। अरे तो हमहीं भारू है, ललका खड़ी है, तो मने हमहूँ थोड़ी देर रुक जाई।